डॉक्टर नब्जे न पकड़ पउते, वही तो जनते कि दारू पिए हैं। साले का। अब तू दुइ जनी कपरवा खड़ी है, का मुँह लखात हौ महारानी, जाओ अपन अपन काम करो। मारे हो मूड खराब किए हैं। अरे, अरे। कुर्सी तो रखी है, बैठे के मन कहत है, लेकिन अब ऐसे बैठा वैसे बूढ़ा चिल्लाए लगिहैं। कुर्सी खाली रखी है, बैठे के तो मन कहत है, लेकिन अब्बे जैसे बैठे चलब, ई पतरको आए के तुरंत लपकिहैं। नहीं, बैठ जाओ, बैठ जाओ, नहीं तुरंत आई तो कुर्सी है। जतरी देर काम करत रहन, उतरी देर नाही बैठी, और जैसे काम खतम करके सोचन लो बैठी, आइ गई लपक के कि हम बैठब पहिले, बूढ़ा के ना बैठे देब। जितनी देर हम काम करत रहन, उतनी देर तुहू तो नहीं बैठी रही हू ना। लेकिन जैसे देखियो हमका आए रहन बैठे, वैसे उठी हो डंडा रख के। का लड़त हो? ले बैठो, तुहिन बैठो महारानी, तुहिन तो एक बूढ़ पुरनिया हो, हम तो नौजवान हट्टी कट्टी हैं। काव बैठी, खइया से लगाए दियो बूढ़ा, अब तुहिन बैठो, हम ना बैठब। का टुकुर टुकुर लखत आओ, बैठो ना अब, बैठो महारानी। ना बैठब हम, तुहिन बैठो, हम तोहर गुलाम हन, जो तोहरे इशारे पे सब काम करब। हम तोहर गुलाम हन का? तुहिन बैठो, हम ना बैठब। तो हमहू ना बैठब। तो ना बैठबू अब, आए? नाही। अच्छा, तो सुन लेओ, जे पहिले बैठे ना ई कुर्सी पे, वही मार खाए। हाँ, हाँ, ठीक है, जे पहिले बैठे वही मार खाए अब। ठीक है। हाथी कहूँ के। पतरको। मोटका कहूँ के। हाथी। अरे, दोनों जनी मुड़े पे खड़ी रहबू कि पानी वानी लउबू भाई? यहाँ थक मर के आओ और खड़ी हो मुड़े पे। मारो का खड़ी हो? अरे दई, अरे, अरे राम रे राम रे। अरे पानी मांगेन है तुहसे, मारे के कहीं को होत ही तेज। हम ऐसे मारी थे, कौनो इनके खानी चिमरखी थोड़ो ना हन कि ताकत ना हो रत्ती भे। हमार महतारी बाप हमें खवाए पियाए के बड़ा करे है। अरे दैया रे दैया रे दैया, तो और जोर से मारी। अरे बताए हो तो ना पी के आई, हमार पूरी 70 वाली उतरि गए तोरे सबके चक्कर में। के दे 70 रुपया? तू देबू कि तू देबू हमार पैसा? बाबू, हमें माफ किहो। अम्मा से शर्त लगाए रहन कि जे ई कुर्सी पे बैठे, ऊ पहिले मार खाए। यही मारे हम मारेन, वरना तुहे मारे का हमार कौनो इरादा नहीं रहा। और ज्यादा तेज लग गए होए तो सॉरी। अच्छा, ई बताओ, हमसे तेज मारे हैं? अरे, तुहसे 1000 गुना ज्यादा तेज मारे हैं, पूरी हड्डियाँ एकदम टूट के बाद जैसे साउथ की पिक्चरिया में हो रही है, चर्र दे। अच्छा, अब बताओ, के तेज मारे है और झेलो। जय बजरंग बली। अब बताओ, के तेज मारे है? अरे हाथी, सांस ना ले पाई बा, अतनी जोर से मारी तू। अतनी जोर से मारा जात है। देखियो चिमिरखो, अबहिनो ई हड्डियन में दम बाय, आदमी के सांस रुकवा देत है। अच्छा, तो ई बात बाय। हाँ। बाबूजी, माफ कर दियो, लेकिन अब बात इज्जत पे आइ गए हैं। हाय, हाय, हाय। हाय, हरे राम हो, हाय, हाय। अरे, ई बताओ, काहे ताई हमें मारत हो तोरे दोनों जनी भाई? कौन जुर्म किहे हन हम? हाय। बाबूजी, बाबूजी, हमें माफ कर दियो, लेकिन अम्मा कहिन ना, जे ई कुर्सी पे पहिले बैठे वही मार खाए, यही मारे हम मारे। अरे तो बता दे होते, हम कुर्सी हम ना बैठतेन। हाय, अरे तोरे सास पतोहिया चक्कर मा हमार रीढ़ के हड्डी टूट गए। अब उ कुर्सी पे कब्बो न बैठबे हम। हाँ। हे बाबूजी हो, छोड़ा टेंशन, त तोहके बुढ़ौती में मिली पेंशन। हमहू करियर बनावे बदे कौनो न कौनो विचार करूंगा। ए बाबू, चौरैया के साग लेके आवा हन। ए बाबू, बाबू, का भा? ए, कहाँ गइस रे? का भा बाबू का? ला, ला, पानी लाओ जल्दी से। ओहो, पी ले, हमें लागत आज ज्यादा है। देखत हो, लाओ। बहुत गर्मी आज होत बा एकदम, तपत बा एकदम, फूंक जात बा। हम तो जानेन बाबू के ताईं पानी मंगवाए हुइहो। बाबू पिए का? ले दौड़ के लेके आओ। और सुनो, जो चौरैया लेके आवा बाटे, एके साग बनाओ लोहे वाली कढ़ाई में, चूल्हा पे, और हथकोइया रोटी मोट मोट, खाए में बढ़िया मजा आ जाए। लियो पकड़ो। अब्बा बाबू उतरे, अब्बा तो चौरैया के सब्जी खवाऊ और हथकोइया रोटी, तोहार तो फेवरेट आए। बाबू, पता नहीं कितना पी लिए थे यार तू, पता नहीं कस के होश हवास तो रहते नहीं। अम्मा, का भा इनका? अरे कुछो नहीं, कुछो नहीं। तो कुछो नहीं तो का, पानी वानी छिड़को ये पर, पता नहीं कस के। तो लियो, पानियो नहीं ना। हाँ, हाँ, उठाओ, उठाओ, उठ के बैठो बाबू। आई तो बस। का भवा है? अरे वही कुर्सी अब हाँ, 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 कुर्सी पर से गिर गए रहे, आके बैठे, कुर्सी पर से गिर गए। का करे, इतना ढकेल लिए थे कि होश हवास ना रहे बाबू, कहाँ बैठत हन, कहाँ उठत हन, कहाँ चलत हन, कहाँ रुकत हन, कहाँ सोवत हन, कहाँ जागत हन, कोनो पते ना रहे तुम्हें। अच्छा, लेटाओ अब। अरे बैठे दो, कुछ उतरे। इतना पी ले हैं, झकाता है दूरी से, जैसे हगी मारे हुए पैंटेन में। बैठो। अरे, इनके होई के बाद ज्यादा अम्मा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, एक काम करो। हाँ? यही कुर्सिया ले लियो, बैठ के तुम मुड़वा मीजो, गोड़वा हम दबाईता है। हाँ? हाँ। कुछ इनका होश हवास आवे तो कुछ आगे बात बने। भैया, हम कुर्सिया पे ना बैठब, ऐसन मूड़ दबाइत है, आए? दबाओ, दबाओ, चाहे जैसे दबाओ। पता नहीं आज केकरे साथे बैठा रहे। हमरे ख्याल से भैया ना पाड़े साथे बैठा रहे होइहें। अरे पाड़े के साथे बैठा हुए, चाहे चाचा के साथे बैठा हुए, इतना ध्यान रखे के चाही घरे दुआरे जाए के बाद। हाँ। अपना परेशान है, चार मनई का और परेशान किहे बाटे। पता नहीं कितना पी ले हैं नट्टी ले, एक शीशी में नशे नहीं हुआ। कहाँ गइस रे? ये केउ दुख बीमार बाय, घरे जलसा हुअत बाय, इन्हीं की आई के हियाँ बियाना वाना हाँ कह किंची भाई। हम घरे में बैठी रहूं, क्रीम पाउडर लगाऊं, लियो अंगोछा पकड़ो, ऐसे बाबू की से हाँ का करो, कुर्सी ले लियो, इधर खसका लियो, बैठो। कुर्सी पे ना बैठब, लेकिन लाओ हम बेना हाँक दी। कुर्सिया में नाक फरी काटा रखा बा का? ना तू बैठत है, ना यहाँ बैठत है। देखियो नहीं, नकुना उकुना उचर के जा खड़ंजा पर है। ये सारा तेज झांकत है हूँ। कुछ हुए ना तो है दुजनी से। वो मूड़ मीजत है, देखा सुहरा है, सुहरा है, और तू बेना हाँकत है। जा तू चाय बनाओ, और तू जाए के नेबुआ और रस घोर के लेके आओ, इनका नशा उतारे के बा। हम जाए डॉक्टर के बुला के लेके आई बा। उठ जाओ दोनों जनी जल्दी से। सारे पियाए दे हैं, ओकरे बाद छोड़ दे हैं आवारा कुकुरियस। जाओ घरे, अब झेली हम हियाँ। देखत हो, फूल के मुँह छुआ, सुखाए के कंडा होइगा है एकदम से। बाबू, हाँ, हाँ। हाँ, आँख ना मूंदे, एक काम करो, तू उठाओ, नहीं तो ऐसे और शरीर टाइट होत है। अरे। ओहो, पता नहीं शरीर के कितना टूटत बा। ले तो उठाओ, उठाओ तो, काहे इतना पी लिए थे कि अरे चल ना पाओ? पिए ना है भैया। अरे हर बेवड़ा यही कहा, उठाओ। अरे, का? उठाओ, उठाओ, कुर्सी बैठो। अरे नहीं, नहीं, कुर्सी में ना बैठबे भैया, हम कुर्सी में ना बैठबे। नहीं, नहीं, बैठो तू। कुछ अरे, हुए तो रहो। अरे। हम तो परेशान ना हो, कुर्सी बैठो। हाँ, हाँ। कुर्सी पे बैठे, पता नहीं कब खटिया पहुँचबो, मलिच पन्ने से लाग रही, सोई जाबो। ऐसे पीछे को उड़ुक जाओ। हाँ। हम डॉक्टर के बुला के लेके आइत बाटे, तोरे होए के बाद ज्यादा। तो यहीं रहा यार। आइत है। इतना मेहनत से चौरैया के साग लेके आए, पी के बुच्च हैं, सारे पिया दे हैं, छोड़ दे हैं साड़िया से। अरे, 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 रुक, रुक, रुक। ये का होत भाई? पगला है तू, नहीं, उधर चलो। काहे मारे से हो? हैं? बात ये भय रही, हम हुआँ काम करत रहन, ये आई कुर्सी पे बैठे चली। फिर जब हम कहन कि बैठो, बैठो, तो बैठत नहीं रही। तो हम कहन कि जो ये कुर्सी पे पहिले बैठे, वो मार खाए, और तोहार बप्पा बार बार आके कुर्सी पे बैठ जाता है। एक दाईं मार खा चुके हैं। पगलाए गए हो दोनों जनी, निकल जाओ हमरे घर से, घुसर जाओ अंदर, बताई। आई हैं। हम जानी दारू पे हैं बाबू। जैसे कुर्सी पे बैठे तैसे दोनों मिला हमें पीट डारी, और फिर तो हमें बैठा के पिटाई डारी। नहीं, नहीं, हम नहीं जानते रहन बाबू, आवत हैं डॉक्टर, तू बैठो, छोड़ो कुर्सी पे, ले जाए दे उनका। देहिया करकराई है। हाँ, हाँ। वही देखो, जीव ले लेने थी कुर्सी के चक्कर में। हाय। टेंशन न लियो बाबू, डॉक्टर आवा है। गाँव में निमरुक दुआरे बाटे, अब्बे आवत बाटे अपने घरे। अच्छा। जहाँ जहाँ चटान हो, पिरात हो, तुरंत बताए दियो। हाँ। लेकर दिमाग एकदम खराब के हैं सब। मारे एकदम परेशान के हैं। ये सास पतोहिया हुए। घरे करो, बहरे करो, खेती में करो, हियाँ आओ तो बाबू के मारे रहे। डॉक्टर आवत है बाबू, जहाँ चटान हो तुरंत बतायो। पैसा के टेंशन ना लिहो तू। हाँ, खवाई पियाई हम, ये दुजनी मार पीट के किनारे कइ दीन। हम तो जानी बाबू दारू पी के आवा है और हियाँ घरे कूटा गा है। यही आए, डॉक्टर नब्जे न पकड़ पाते, वो तो जनते कि दारू पे हैं। अब तू दुजनी कपरवा खड़ी है, का मुँह लखात हो महारानी, जाओ अपन अपन काम करो। मारी मूड खराब किए हैं।